हे प्रभु, आपका लाख लाख धन्यवाद है कि जवन आप हमका धोबी बनाएन और ऐसन ऐसन अनोखा चीज हमका अपने हाथे से रगड़ रगड़ धोवे के मौका देहेन। ओ तनिका गौर से देखा, बदल गइल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। बेलना पकड़ाई वाला हाथन में मोबाइल रे दैया। का रे सरवा, तोहका देखात नाहीं है रे? तोहरे अखिया में आन्हर पेले बाटइ, आ? लेहे देहे तारा में फाट परत है ससुर। अरे मालिक, अखिया में आन्हर नाई पेले बा, भिटवा पर से उतरत रहे, हमार गोड़वा सरक गवा, तोहका लेहे देहे तरवा में फाट परे, या बोलबा त पेला फाट जाबा। अच्छा, सब बात छोड़, अच्छा ई बताओ, कपड़वा उपड़वा पाए है कि नहीं? अरे मालिक, कपड़वा पाए ही, आवा चला बहरवा देत ही। का रे सरवा, गौना में कौनो डेटिन ओटिन नाहीं का रे? लेबा का मालिक? 500 रुपये लागे, लेकिन गाँव से बाहरे चले के परे। अरे ससुर, उ सब देवे वाली बात नाहीं करता ही। तब का देख करता है मालिक? अरे गौना में कपड़वा सब देते नाहीं का? अच्छा मालिक, कपड़ा की बात करता है मालिक, देत हन, सब देत हन, देत हन। का रे सरवा, हाँ? जब सब देत हन, तब काहे गठरिया छोटा है? आ गठरिया छोटा है, तो पैसो कम मिलत है। अरे मालिक, गठरिया छोटा है, एहमे ना दोष हमार है, ना दोष तोहार है, ना दोष देवे वाले का है, ना दोष लेवे वाले का है, ना दोष बनवाए वाले का है, ना दोष बेचे वाले का है, ना दोष खरीदे वाले का है, ना दोष पहिने वाले का है। अगर मालिक एहमे दोष है, तो सिर्फ और सिर्फ ई जमाना का दोष है। अरे हाँ रे चेलवा, बात तो तै सही कहत है। अरे मालिक, इतना ही ना, अबई और सुना, जब जमाना हुआँ से लइके हियाँ तक ना आए होते, तो कपड़ा हियाँ से लइके हियाँ तक ना आए होते, जब कपड़ा हियाँ से लइके हियाँ तक ना आए होते, तो कंपनी वाले हियाँ से लइके हियाँ तक ना बनौते, जब कंपनी वाले हियाँ से लइके हियाँ तक ना बनौते, तो कपड़ा बड़ा बड़ा रहते, जब कपड़ा बड़ा बड़ा रहते, तब गठरी बड़ी बड़ी होते, जब गठरी बड़ी बड़ी रहते, तब नोटिया बड़ी बड़ी मिलता। अरे वाह रे चेला, तै तो हमार आँख खोल दे। अरे मालिक, हम आँखी के साथे साथे बहुत कुछ खोली थे, बस एक बार मौका दे के देखा, तोहार धोती कुर्ता चड्ढी बंडी जामा पैजामा ना खोल के धइ दीन त हमार नाम ना भंडारी लाल। नहीं के, बड़का बनाया है भंडारी लाल के बाबू। हना ला जा, जल्दी कपड़ा पछाड़ दे, नहीं पेलब गनिया फाड़ गया। तो पैसो कम मिलत है। अरे मालिक, गठरिया छोटा है, एहमे ना दोष हमार है, ना दोष तोहार है, ना दोष देवे वाले का है, ना दोष लेवे वाले का है, ना दोष बनवाए वाले का है, ना दोष बेचे वाले का है, ना दोष खरीदे वाले का है, ना दोष पहिने वाले का है। अगर मालिक एहमे दोष है, तो सिर्फ और सिर्फ ई जमाना का दोष है। अरे मालिक, इतना ही ना, अबई और सुना, जब जमाना हुआँ से लइके हियाँ तक ना आए होते, तो कपड़ा हियाँ से लइके हियाँ तक ना आए होते, जब कपड़ा हियाँ से लइके हियाँ तक ना आए होते, तो कंपनी वाले हियाँ से लइके हियाँ तक ना बनौते, जब कंपनी वाले हियाँ से लइके हियाँ तक ना बनौते, तो कपड़ा बड़ा बड़ा रहते, जब कपड़ा बड़ा बड़ा रहते, तब गठरी बड़ी बड़ी होते, जब गठरी बड़ी बड़ी रहते, तब नोटिया बड़ी बड़ी मिलता। एकर मतलब पैसा तबई बढ़े, जब गठरी बढ़े तब। आ गठरी कब बढ़े? जब कपड़ा बड़ा बड़ा मिले तब। आ कपड़ा कब मिले बड़ा बड़ा? जब जा प्रधान से मिलब, उनका समझाउब तब। जात ही यहीं लागे हम प्रधान के लगे। अरे प्रधान जी, प्रणाम। का उड़ान? ससुर नहीं के, तोहार बोकरिया अड़ान। अरे प्रधान जी, कहत ही प्रणाम। अरे खुश रहा, खुश रहा, बैठा, बैठा, बैठा। आवा, आवा, आवा। अरे बाप रे बाप। का रे सारे, हमरे कई बकरिया नहीं रे, जो अड़ात है। मारा सारा तोहार कान अड़ाई जाए। बैठ, बैठ। हाँ तो बतावा, बात का है? प्रधान जी, अब का बताई, इहे जान ला कि यह देश के ऊपर बहुत बड़ी ग्रह चलता है। अगर यह ग्रह शांत ना कराई गया, त भविष्य में बहुत खतरनाक साबित होए। ग्रह देश के ऊपर? अरे, देश के ऊपर कौन ग्रह चलता है हो? अरे प्रधान जी, एक बात बतावा कि पहिले के जमाना में मेहरारू और लड़कन के पहिनावा कैसे रहा? अरे, पहिले के जमाना में जब शादी होत रही है, नई नई दुलहिन आवत रही, लुगा पहिन पहिन हियाँ तक घुघुट काढ़त रही है कि उ पराया मर्द उनका देख नहीं पावत रहा। नाही, देख तो नहीं पावत रहा। और जो लड़की रहत रही है, हाँ, सूट, सलवार, घंघरी, फिराक और ओढ़नी लेके चलत रही है। हाँ। आ आज के जमाना में, आज के जमाना में जौन नई नई शादी होत बा ना, मेहरारू आवत हईन, उनका लुगा और साड़ी जिन कहा पहिने के, इहे डाइडे सूट सलवार और मैक्सी और हेतना बड़ा बड़ा पैंट, हेतना बड़ा बड़ा टी शर्ट और लड़कियन उनका डाइडे जींस, टॉप, प्लाजो और छोट छोट कपड़ा दुनिया भर के निपोरा कहीं पहिन के टहरे और लौंडन के नियत खराब करे, लौंडन के लौंडन और बुढ़वो के नियत खराब करे। आखिर तुहिन बताओ प्रधान जी, ई सब देश के ऊपर ग्रह न होत का हुआ? सही कहत है यार रामपीलू। अरे राजू, का बताई, एक दिन फलानो के पतोहिए ना जींस पहिन के भगी आवत रही है। अरे राजू, हम देखे मार नीति गड़बड़ाई है, लेकिन क्या संभाल लगी। तब बताओ प्रधान जी, हम तो कहत हई हमार बात माना कि छोट छोट पहिनावा के ऊपर रोक लगावा। नाही, रोक लगाव तो जरूरी है, लेकिन एक बात बताओ रामपेलू, हमरे अकेले रोक लगाए से का पूरे देश में सब छोट छोट कपड़ा पहिने बंद कइ देहीं? अरे कैसे न पहिने बंद करही? आप यही गाँव प्रधान हैं, पहिले आप यही गाँव में बंद करावा, फिर आपका देखी देखा बगले गाँव वाले बंद करही, फिर ऐसे ऐसे पूरा देश में छोट छोट कपड़ा पहिने बंद होइ जाए। अरे वाह रामपेलू, तू तो बड़ा गजब दिमाग लगाया हो, बड़ा गजब के। अरे भगेलू। जी मालिक। जाए पूरे गाँव में सूचना दइ आवा कि कल सुबेरे 10 बजे पहिनावा के ऊपर पंचायत है। ठीक है। जा। प्रधान जी, हमहू चलत ही, अब काल सुबेरे 10 बजे पंचायत में मिलब। ठीक बा रामपेलू, ठीक बा, ठीक बा। प्रणाम। ठीक बा, ठीक। अरे रामपेलू। जी प्रधान जी। रख के रुका यार, एक हमार कुर्ता है, धोती है। हाँ। रख के धुलवाई के सदरो पहुँचवाई दे। ठीक बा प्रधान। पंचायती मुही पहिन के आउब हम। ठीक है, ठीक। और ऊपर रख। हाँ, ना ला। ध्यान से पहुँचवाई दे। ठीक है प्रधान जी, ठीक है। रामपेलू। हाँ, मेहरारू को आवाज है का? हे रामपेलू। अगर आप कहें तो आके ले लूँ। भग भोसड़ी के। आप गलत समझ रहे हैं, हम कपड़े की बात कर रहे हैं, कपड़े की। हाँ, हाँ, आके ले लीजिए। हाँ, अब दे दीजिए। हाँ, ये लीजिए ना। ये भी ले लीजिए ना। कौनो नौछी ओछी हो दे दे, नाहीं सब देखी काउ कही। ये लीजिए ना। अच्छा, अब चल रहे हैं, बाय। Bye bye. जा सारे कुल कपड़ा बटोर लिया। ठीक बा मालिक। हाँ, जा जल्दी। मालिक, एक ही बात बोली? हाँ, बोल। मालिक, अब हमहू 21-22 साल के होइ गया, हमरो बियाह गौने के बात सोचा। कबले हम दूसरे के मेहरारू के साया ब्लाउज धोउब? अरे ससुरऊ नहीं के, दूसरे के मेहरारू के साया ब्लाउज छोड़ के अपने मेहरारू के धोइया है का तू? ससुरऊ नहीं के, बियाहवा भले हो जाए, धोबा साया ब्लाउजवा, चाहे अपने मेहरारू के धोवा, चाहे दूसरे के मेहरारू के धोवा। आ चला, चला चुप मार के घरे, बिहान सुबेरे जाए के कपड़ा पहुँचाओ। ठीक है मालिक, चला। भंडारिये, हे भंडारिये, भंडारिये, हे भंडारिये, ई सारे से ना उठे। अरे सारे, अबे तक तई सौतई है? का भा मालिक? हने ले कपड़ा, ई लइ जा प्रधान का दइ आउ, ई रसीली के। कौन केकर, कौन केकर? ई प्रधान का है, ई रसीली का है। अरे नहीं के, ई प्रधान का है, ई रसीली के है। याद कइ ले, भुलाए जिन। ठीक बा। जा जल्दी उठ। सारे भुलाया जिन, नहीं बहुत मार जाबा। ठीक बा मालिक, ठीक बा। प्रधान रसीली, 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 प्रधान। का बरबरात भागा जाता है यार? का यार, तू सबे हमका भुलवाए देते यार। प्रधान रसीली, प्रधान रसीली, प्रधान रसीली, प्रधान रसीली, प्रधान रसीली, प्रधान रसीली, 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 रसीली। प्रधान जी, ए प्रधान जी। का भा भैया? अबे प्रधान जी अंदर हैं, नहात हैं। हाँ, ना ला प्रधान जी की कपड़वा दे दे, हाँ। ठीक है। मालिक। हाँ? हना ला कपड़वा जौन धोबे दिन रहा ना, हाँ। अबहीं पहुँचाए गएन। अरे सरऊ पहुँचाए गएन, पहिनबो हुआँ 10 बजे तक लेट होते पंचायत में, पहिना सर जल्दी जल्दी। अरे मालिक, तू एका पहिनबा? अरे सरवा पहिना और जल्दी जल्दी, जौन कुछ है वो लेट होत बे ना। अरे मालिक, कहा थे तू एका पहिनबा? पहिना जल्दी जल्दी, जौन कुछ है पहिना जल्दी। अरे बात समझा, तू एका पहिनबा? मार देब सारे, फाट जाबा तू। पहिना जल्दी जल्दी। हमका का करे के है, सिंगार के ला पहिना तू। ला मालिक, पकड़िए बांध ला, ला। हाँ, हाँ, लइयो, लइयो, फट से, फट से बांधा, फट से। तो भैया, अरे नमस्कार। जैसे कि आप सबके पता है, प्रधान जी यहाँ अपने सभे के इकट्ठा करे हैं और काहे खातिर इकट्ठा करे हैं, ई बात केहू के नाहीं पता है। अब अपन सबकी इनकम बढ़े। हाँ मालिक। लेकिन हम बतावत ही प्रधान जी काहे खातिर बोलाए हैं, जवन आजकल के पहनावा है ना, बहुत बिगड़ा जाता है। पहिले मेहरारू लड़की के देहल कपड़ा कैसे पहनत रहेन, और आज देख ले जा कैसे पहनत हइन, नीन नीन कपड़ा पहनत हइन। राम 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 राम, छी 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 छी। यही सब देखे के बाद ना हमरा नियतिया गड़बड़ाई जात है। बस यही कुल बतावे खातिर ना प्रधान जी आवत हैं, तोका सब कैसे कपड़ा पहने के है, कितना बड़ा पहने के है, कैसे रहाई के है, बस प्रधान जी ही खातिर आवत हैं। आवत है नाय, हुआ आइ गेन, ओ मुर्गी देखत जा। अरे भाई, प्रधानो सरवा ऐसे कपड़ा पहना हो, हम तो ना पहने भाई। हमहू ना पहने भाई कपड़ा। हमहू ना पहने भाई। अरे सरवा, तो कह रहे ना, तै भुलाए जिन ना, लेकिन सारे तै भुलाए गए। रसलिए वाला प्रधान का दे दे, प्रधान वाला रसलिए के। अरे सारे नहीं के, अब तू पिलवाया हमका। अरे माई हो, अब का करी? अरे प्रधान जी, पहनावा पंचायत करे आवत हा कि साया ब्लाउज पहन के सुहाग रात मनावे आवत हा? का रे सरवा, तई का कहत है? हम साया ब्लाउज पहन के आवत ही? अरे प्रधान जी, रति निचवा ऊपरा देखा। का रे सरवा, तई हमका हियाँ साया ब्लाउज पहना के लिए आई है रे? अरे प्रधान जी, हमार कौन गलती है? बार बार तोका समझावे प्रधान जी, देखा देखा का पहनवावता, तू बार बार हमका पीछे पीछे मार देत रहा। धोबिया कहाँ सार, धोबिया कहाँ, धोबिया? वो बैठा बा। पकड़ लिया सारे, पकड़ लिया, पकड़ लिया, बताई देगा, पकड़ लिया। बताओ सारे, बताओ सारे, तै ऐसे काहे करे मेरे साथ, बताओ। अरे प्रधान जी, हमार गलती ना होए, हमरे चेलवा क गलती है। चेलवा क गलती है? हाँ, जब उ सार बदल दे तो हम का करी? चेलवा को उठा लियो, चेलवा को उठा लियो जल्दी से। अरे प्रधान जी, तो सार भाग ले। भाग ले? हाँ। ओका सारे जाई दे। लेकिन ले चल, चल सारे उठा के पहले गाँव बाहर भागे का। अरे ले चल सारे के। प्रधान जी। ले चल लेके सारे के। अरे मोरे राम रे। भाग जा सारे, आज के बाद ये गाँव में देखा जिन परा, नहीं तोका सारे जान से मार दे। पूरी पंचायत में सारा हमार बेइज्जती कराई दिया तू, हाँ? भाग सारे ऐसे। हम तो सोचे दिमाग लगाए बहुत बड़ा आदमी बन जाब, लेकिन ई चेलवा सारे के चलते प्रधान से पेलाई गए आ गाँव से बाहर भगाए उठे।